अरे सखी, कुछ ना, ऐसे बैठी है। आज सुबेरे से हम कहे बूढ़ा से हमार मूड़ पिरात बा, तो सखी हम कुछ करे उरे गए ना है, अपन आराम से ही ओलरी बैठी है। ए दुल्हनिया, ए सखी, ए सखी, हमार बूढ़ा आई गईन। हाँ अम्मा, काव है? अगर मुड़वा आराम होइ गए हो तो चलतू तनकी खनवा बनवाए लेतू। अरे अम्मा, बहुत तेज पिरात बा, आराम नाय बा। आराम होत तो का कहई के न होत, हम अपने जाए के बनाए लेइत। अरे हम कहे बहिनी तनकी हथवा बटवाए लेतू। अब बड़की दुलहिन जवैया हैं नैहरे, उनके भैया आए हैं, आई जइहैं तो के रहे करे वाला? अहे अम्मा, आराम होइ जाए, हम खुदे आए के कइ लेब, हमरे बैठे ना रहाइस रहत है। अरे अम्मा, मुड़वा पिरात रहा, पेटवा गुड़ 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 करत बा, का जनी काहे का, बहुत पेटवा में लागत पीरा होत बा अम्मा, ओहो देखावे के परे। अच्छा, आराम करा दुलहिन। का जनी काव हमरे दुलहिनिया के होइ गए बा कि 4-5 दिन से उठत ना बा। अहे सखिया, जाना तू हमरे बुढ़िया रही है। अरे उनका मोटका पठवत ही नैहरे, अब हम्मे कहत ही चला तनकी हथवा बटाए ला रसोईवा में। अब्बे सखी हम जाए के बनाए देब, बनवाए लेइहैं। सखी, तबे हम 4-5 दिन से ना सुनत हई मोटका जाबे हैं नैहरे। 4-5 दिन से हम कहित हमार मूड़ पिरात बा, हमार गोड़ पिरात बा, हमार हाथ पिरात बा, कुछ ना कुछ बताए रहित है। देखित कैसे वो जात ही नैहरे। हे इतना छेना रहा है, दई देत ही दुलहिनिया बैठी, वहीं अपने लगाए अपन धई के बैठी रहे। नाहीं तो अब्बे लड़की वही अइहैं तो खाए लेहैं टिंकिया, मिंकिया, सिंकिया जवन हईन। अरे पइहैं अब्बे ओहनी एक ठी न छोड़िहैं। अब्बे बड़की दुलहिन के भैया आए जइहैं तो कहाँ से हम लाए के देबै? अरे एका जब देखी तो तबे फोन बतियात रहत है, कहे हमार मूड़ पिरात बा, पेट गुड़गुड़ात बा। हे सखी, हे सखी, फिर हमार बुढ़िया आई गई बा। का है अम्मा, कैसन छेना लेके आवत हो? अरे, ये ही रखे रहा, अब्बे दुलहिन के भैया आवत है ना, तो पानी दे के लागी। आ हुआँ किचनवा में रख देब ना, तो अब्बे पिंकिया, मिंकिया, टिंकिया कुल पइहैं खाई लेइहैं, एक कौठी बचे ना। ए, ठीक बा अम्मा, यहीं रख दे, तो हम बैठी है। अबहिन इनका हम ना बोलब, और आई एक्को दाएँ देखी तब बताई कि इनके मूड़ पिरात बाटे कि का भवा। ला, यहीं रख देत है, यहीं लखे रहो। हम्मे तो लागत है कि नौटंकी बाज आटे। जब ये आइत है के तो कैसे हंस हंस फोन बतियात रहत है, जब बोल देइत है तो मुँह गिराई लेइहैं एकदम। अरे हमार मनपसंद चीज आए के छेना, आ चल थई खाए लेब, होइहैं उनके भैया वैया। जब पूछिहैं कह देब बूढ़ा हम तो उठ के चली आ रहे, टिंकिया मिंकिया खाए होइहैं। अब जाई देखि आई काव करत जात हैं। ओ, जैसे पहिले खैला राजा ओठ लाली में रोटी बोर के, ओठ लाली में रोटी बोर के। अरे जैसे पहिले खैला राजा, जैसे पहिले खैला राजा। कुछ लेहव ना हई मिठाई सिठाई? ए हाउ जैसे हमरे दुलहिनिया के भयवा है आवत बा। अरे अम्मा पाए लागू पाए। आई गयो भैया? हाँ अम्मा आई गए। तो चला घरे, चला घरे बेटवा, जल्दी से पानी सानी पिया। और अम्मा घरे हाल साल सब ठीक बा? सब कुशल मंगल बा? हाँ हाँ भैया, तोहरे दया से कुल कुशल मंगल बाटे, सब ठीक है ठाक बा। चला घरे बेटवा, हियाँ रस्तवा में न खड़ा रहा। आवा बेटवा, इहे आए घरा, देखत है अबहीं बना चोना नाय बाटे, अबहीं जैसे देखे रहे वैसे पड़ा बा। अरे अम्मा बने धीरे धीरे। ए दुलहिनिया, दुलहिनिया, ए भैया आए हैं, चाय पानी देबे, बैठैबे उठैबे? ए, आइ गएन अम्मा भैया। ए, हम तो जानी समवा तक अइहैं। पाए लागू दीदी, पाए लागू। ते बैठावा उठावा तनकी और चाय पानी द्या। नाही दीदी, बैठावा उठावा ना, सिर्फ तैयार हो। अरे भैया, चहियो पनिया न पीबे? जाई हम तनी देखि आई, ललकी के लगा धई के आ रहे मीठा। जाई त हम लइके आई थे दुलहिन, और तू बैठावा भैया का। अहे दुलहिन, तू हियाँ आए हऊ? कहेन उहे मिठवा देहे रहे है जवन, जा तू मिठवा लेहे आऊ तू। ए, जात है अम्मा लइके आई थे। तो भैया और सब घरे ठीक ठाक बा, कुशल मंगल बा? हाँ बहिनी, तो ओके टेंशन ना कर, घरे सब ठीक ठाक बा, तो तैयार हो बस। भैया हम इहे कहत रहे कि रखिया में सब आए बा, हम तो मन ले चलत हई। अरे हमरे सखी सहेलर सब आए हैं कि ना? अरे दीदी, तोर तो दोनों सखी आए हैं। हो जौन भगभिलरी बाटे, उहो आई बाटे, और जौन एक ठो बाटे उहे सिटकहिया, सिटकहियो आई बाटे। आ देखत है उन्हें दुइ तीन दिन से आए हैं। कल्हियाँ मोसे कहिन है कि भैया जाबे ना सखी के लावे, हम कहे जाब बिहान। तब तो भैया ठीक है बाटे, हमार सखी ओखी आए हैं। अरे गुड़ुई उड़ुई खेले के ताई, झलुआ उलुआ झूले के ताई सहिए बाटे, नाहीं तो केकरे साथे हम झलुआ झूलित। ठीक हो भैया, चला आओ, चलिए कहे घरा। ए अम्मा, बहिन ना आए मिठवा? ए गए हैं बहिनी, पठाए है एक जनी के। ए अम्मा, मिठवा तो वहीं नाय बा, लागत कौनो खाए लई गए, हम चली आए। को जब तोहका कहे रहे कि एक मिठवा लखू यहीं, तब तो तू बीमार रहू है। और जब हम मीठा धई के चली आए तो भले होई गयो आवे ताई। ए अम्मा, हम कहे जाई देखी जिज्जी काव करत हैं, कुछ करवाई ले सथवा। अहे अम्माया, रहे दा, कौनो बात ना बाटे, हम पानी वानी पी के आए रहे न वहीं चौराहवा पर से। असली दीदी कह दा जल्दी से चलें। अरे अम्मा, बहिन ते नहीं खाई है मिठवा, हम देखे है, जब तू धई के आयु है, जितना छेना रहा कुल नहीं ललका जिज्जी खाइन है। कहाँ बहिनी झूठे बदनाम करत हो? देख ल्या ललका जिज्जी, हम झूठ बोलित नाय, हम देखे है तुहका खात तबे कहत हई। कहो तू बीमार रहू है तो छेना पेले ताई ठीक होई गऊ है, लेके धई आए है कि तोका जब तक ना ये निबोज कई दू तब तक मानू ना खाए पी के। तो कहत हो टिंकिया पिंकिया खाए हुई हैं। हे बूढ़ा, रहइ दा। अरे बतावा, जल्दी हम कहि दा जाई, देर होत ब्या। ए जा बहिनी, का करब, कौनो खतरो भाव त ना कह पाई, एक एक जनी हमरे हईन। अरे अम्मा, कौनो बात नाय बा, जाए दा, अपने भाई तो हैं। हे दुलहिन, जाती हो, जैसे रखिया बीते तैसे जल्दिए आओ बहिनी। हाँ अम्मा, हम रखिया के बाद तुरंते आइब। अरे अम्मा, हम बिहने पहुँचाइब इनका, ए रहिहैं ना वहीं। अब देखित बूढ़ा, देखित तोका के खाना पानी सुबेरे के देत है। अहे ललका जिज्जी, का एतना सुनावत हऊ, हम नाय हई? जब तक हम रहब तब तक बूढ़ा उपवासे न सोइहैं। ए बहिनी, हमरे एक पतोह जइहैं त एक पतोह रहबे करिहैं, तोहरेन भरोसे हई। भैया, तू ऐसे पैदल ले आए के चलबे, ए काहे गड़िया लइके ना आया है? ए दीदी, कल्हियाँ लइके गिर गे रहे है स्कूटिया, अबहिन हम चलाए नाय पाइत, सीखते है। ए कल्हियाँ दीदी गिरे वही खंतवा में, बहुत तेज चोटाई गे। अच्छा भैया, भले नाय लइके आए, नाय त कहूँ हमहू गिरौते हाथ गोड़ तोड़ित। वीडियो कैसे लाग भैया, कमेंट कइके बतावत जइहो। और भैया, लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दइहो। भैया लोग, लइकिया नाय करत जाते, लइकिया से वीडियो फैलत है, कइ देवा करा। ए भैया लोग, अपने नातो रिश्तेदार में भेज देवा करा हमार वीडियो। फिर हम मिलित है अगले वीडियो में। धन्यवाद।